बतावा, चलत है आज समधिन से बतियाउब अच्छी तरह से, या तो बिदाई करैं और या तो फिर दुई में से एक बतावैं। लड़िका हमार परदेस से बेचारा फोन करला कि माई अपने के मंगाइ ले, कम से कम सुख शांति होई। तब रखले हैं जिंदगी भर पहाड़, आय बियाह करे हैं ससुरे बदे तो नैहरे रखले हैं। एकरे मतलब बेटवा रहे तबे बिदाई करिहैं, ओकरे बीच ना। बतावत है बुजरऊ के, आय। हेलो, घंटी जात त बा। हेलो। हाँ, अरे समधिन राम राम। राम राम बहिन, राम राम। और ठीक हऊ? और? और का होत हौ? अरे बिदाई उदाई करबू बिटिवा का कि रखले रहबू? अरे बहिनी, करब काहे ना हो, ये समय हुआ थोड़ा जनते हऊ, यार 15 अगस्त हौ और फिर धान ओन थोड़ा सोहे के बा, और रहत हिन त तनी घर संभार देतिन त जाइत है, खेतवा बारिया में कई लेइत है। त कहो बहिनी, 15 अगस्त में ओनही जइहें घूमे का सकता? नाही, नाही बहिनी। हम कही, मतलब, पाकिस्तान, इंडिया में वो तोहर बिटिवा जइहें घूमे। हाँ। आ? नाही बहिन, अइसन कौनो बात ना हौ, बिदा करब हो। बिदा करबू? हाँ। तब भेजी बुढ़ऊ के? भेज दा भाई, ना मानत हऊ त का करी, भेज दा। अरे बहिनी, बिदाई कर तू, रोटी पानी के दिक्कत हो, जाना लू, एक ठे पतोह हमार कहाँ कहाँ करी। त का करी बहिनी, हम बहुत परेशान है, नहीं त के बिटिया बेटार के रोकत अपने घरे। देखा बहिनी, चार ठे पतोह मनई राख लेला, लेकिन एक ठे सियान बिटिया केहू भी भल नाही राख पावे। ए बहिनी, तोरो बतिया का नाम हो, तोरो सही बा, पर का करी, मने अपने बिटिया के फेंक देई? ठीक है, बिटिया जितना करते उतना बेटवा ना करते। तब बहिनी। ठीक है, हम बुढ़ऊ के भेजत हई, जवन तोरे रहे दिहू, ना रहे त जिन दू, लेकिन बिदाई कई दू समधिन। देखा, लड़किया हमार बाहर से प्रेशर हमें डालाला। चला ठीक है बहिनी, एहू तो फोन के बोलत हन, उ तो हमरे कारण बिटिया रुकी, नहीं तो कनी कहिए चली गो जानू। चला अच्छा ठीक है, हम बुढ़ऊ के भेजब। तो कहिए भेजत हऊ, आ जाए? हाँ, भेजब संझवाला, रात रहिहैं तोरिहाँ तो सबेरे लिया दिया कहिहैं। चला अच्छा ठीक है, तो सिर्फ बुढ़ऊ अइहैं तो और केहू आई? बुढ़ऊ आ जइहैं का, और जनक भेजी का? नहीं बहिन, हमके पूछ रही भाई। नहीं, बुढ़ऊ आ जइहैं, आराम से लिया दिया कहिहैं। चला ठीक बा, अच्छा बहिन। हम भंग का तोहरी यहाँ भेजे ना चाहत है, कहा 10 जने 15 जने के भेज देई। चला अच्छा, रखत है, तैयारी करा। चला बहिन, ठीक हउए। हाँ, रखत है। ठीक। बुजरा, कैसे ना बिदाई करबू? तू अपने आप के बहुत स्मार्ट समझलू, सोचलू का हम कच्चा खिलाड़ी हई। अरे तू बिटिया लेके खटवावत हऊ, बियाह कैले है आए के ससुरे खटे, गोबर हिल्ला करे, काम धाम करे, त नैहरे रखले हऊ। एक त कहावत कहले, दूसरे अउतू नाई बुजरा, दूसरे भौतू नाई। चलत हई बुढ़ऊ के लगे तब बताई ला हम, कह जब जा जल्दी से लियाई दियाई के आवा। अरे बप्पा, अरे बप्पा, अरे का बताई, आजकल उनकिन किहाँ जिन जा त उनहू नाराज होइहैं। का बब्बा आजकल देखात नहीं है। अरे बब्बा का करें, न एक लोटा पानी पियावे के, न तो एक भेली गुड़ खियावे के। झूठे हैं ये दुआरे, वह दुआरे। का हो? को ए बुढ़ऊ? मलकिन? हाँ, ई बतावा। का बताई? तोरे एक्को कोने लाज शरम लगत हो कि नाही? अब जवन तू कहा भाई, हमरे तो कुल ओरी लाज शरम लगत बा। लगत आ? लाज शरम न रहा तो तोहे लेके ऐसे झेलित? अबले हम दूसर बियाह कैले होइत। अच्छा, उठे लाग का, फरफराए लाग बुढ़ाई दा? अरे, अब का बात ना कहत हई। डढ़िया के त लाज करता। अब का बात ना कहत हई, अच्छा। पहिले के बात। जवानी के? हाँ, त लाज शरम रहल तबन तोहे ढोइ लियाए अब तक। हम जवानी में त मनई बहुत, अब एक लड़की जात रही। अच्छा, तू छोड़ा ई कुल लड़की बड़की, तोहार का बात? तोहरे बात का जाओ तब तक, हाँ। तब ई मिलत तेसे बियाह कैले, ऊ मिलत तोसे बियाह कैले, अंदर अंदर फड़फड़ा फड़फड़ा रह जात होबा। अरे बूढ़ा, जाए दे हे मलकिन, अब जाए दे, का उमर समय होइ गइल, अब उ चीज ना रह गल हो शरीर में। हाँ। हाँ, अब तो देखत हो आज 3-4 साल होइ गल तोहई से बोलत डोलत। अरे हमसे का बोलबा, बुढ़िया बुढ़िया भौजी हन, जाए के ठकाठक बनावा खा, उहे बस ओतना रही गल बा, और का? हाँ, और का लेबा? भौजिन का उहे मरकहवा काजर देखी और टिकुली देखी, और अब भौजियो के तो कुल चुचुक के लटक गल बा। जब लटक तो तोहरा ही गयल, तो भौजिन के ना लटकी? हाँ? लटक तो तोहरा ही गयल, अब भौजिन तो मान ला। अरे, एक दिनवा देखे हऊ, करपत्तू भैया ना हन? हाँ। उनके मलकिन नहाती रहा। हाँ। अरे हम कहे, "का रे भौजी, तोप के नहाती रे?" हाँ, सही कहला। हे, इससे मालूम दे ने, जैसे ओथुआ भयल बा। अरे हम बेलगगरा। हे देखा, देखे नहाती रहे न, चुचुक के जैसे छुहारा। गोजिया से चोक देले होता। अरे जाए दे तो। भौजी लागत रहे, तोहार तो पद पहुँचत रहल। जाए दे, देखा, बूढ़ पुरनिया है, हमरो उमर से ज्यादा बाइन। सहूरो हो जात बुढ़ाई दाएं, उन्हें नहाए हाँ, का। नहात के तोप ढाक के नहाए के चाही। भला बुरा केउ पहुँच जाए। अब पहिले के मेहरारू रहा न, "ए बच्ची, कहाँ जाथे? हले तैस पियले जो।" अरे। लब से वैसे खोल के धमाए दे, कपर कपर लूल। अरे, तब का बुढ़िया कुछ और रहे ना, अब मैं तो तनी से बोला जाबा, का बात हो? उ सब फलनवा फलनवा बो से बतियावत रहल। जमाने के हिसाब से आवा। और जा तू। अच्छा ही बतावा, जाए दे कुल तोहार खेलवार, तई चाय साय लियबू? चाय देब, जा पहिले विदाई ओकर समय निकलल जात हो, गाड़ी केकर विदाई समय निकलल जात हो? छोटकी का। और वादा धैले हो? तोहाँ पता ना, एकदम फोन में खूब भड़का रहे बुजरऊ के। तू तो इतनी दलिद्दर हऊ ना, एको दा हमहू से सुन ले, पूछलू, हमहू घरे के मालिक है कि तू अपने आप मलिकाना करेलू? बुढ़ऊ, ओन बहुत हाँकत रहिन जल्ला। हाँ। तो उहे हम कहली कि विदाई करबू कि रखले रहबू, दुई में समय आज एक फैसला बताओ। तो का कहलिन? तो कहलिन कि आन तान, अरे 15 अगस्त आल बा, तो का कि हे खर निरावे के बा। हम कहे बिटिया कायदा हम तोहार ठीका ले ले हई, खर निरावे का, जोन्हरी निरावे का। तो उहे बात कैली। अच्छा। तो कहलिन कि हम कहली कि देखा, चार ठे पतोह राख लेला, मनई बिटिया भारी हो जाला, अगर छोड़ देब, तो तोहार समझ में आई जाई। कहा, "नाहीं, अइसन कौनो समधिन बात ना है, विदाई हम कई देब।" अच्छा, अच्छा, तब कहली, हाँ, तो हम कहे, "बुढ़ऊ के भेज देत हई, रात रहिहैं, सबेरे विदाई कई दू, आराम से खाए पी के।" और समधिनिया से तई मुस्किया उस्किया ला, देखा ओकर केतना अरे, अब का मुस्कियाब, तोहूँ जौन अइसन बतियावे लू। अच्छा, ई बतावा, अब हमारी उमर, हम समधिनिया तो भाई कड़ी हो। कड़ी है? और का? अच्छा, हम तो नाहीं जानत रहे। सदिया में ना देखे रहे का? अच्छा, जाए दा। मार छौंकती रहा, नाचती रहा। विदाई कर दे, तू आपन पतोह लेके अपने घरे आवा, और तो का ले जाए कोई चाहे जौन मन तवन हो। कुछ ले जाए कोई? अरे मीठा सीठा ले लिहा। हम तो सोचत है ये शायद है खास सावन का महीना चलत बा। अनरसा ले। उहे अनरसा 2 किलो ले ले। ले ला 2 किलो अनरसा। नहीं, चार के शायद तो बहुत महंगाल बा सरवा। अरे का 120, 130 चलत बा, और का चलत बा? तो चला, जौना होई, 2 किलो ले ले। चला। ठीक हो, चला। चला, तू पहले आवा, पहले हमें पेट पूजा करावा, खाए लेब तो निकलब। चला, अच्छा, चला, बिना पेटले तोहर निकलबा ना। ये देखा। पेट हो के मड़ार है तोहर हरदम। अरे का करबू, हे देखा। भराई, भराई। बुढ़ाई में देखा, यह खा हग्गा, खा हग्गा, यह लेकिन हाँ, लिमिट में खाए के जा, ई ना हो कि खाए ले तो रास्ते पर छड़ारता जाए। अरे, सब दिन कुल्ला लगा ला। नहीं, ई नहीं, ई बात ना हो। हाँ। आवा। लिमिट में खाया। आवा, आवा, आवा। का हो बूढ़ा? का हो? अरे का सजावत बजावत हऊ, निकलबू? 5 किलो अनारसा हो गए। अच्छा। और दुलहिन का साड़ी हो गौ नहीं। अच्छा। और एक पिछौड़ी? इहिम कुल और समधिनी के धोती एक एक लड़की के हो। चला ठीक। और 5 किलो अनारसा हो भाई, समय हो अनारसा का दे दी है। चला ठीक, 5 किलो अनारसा? एक ही दाई लेके जाबा ना। बात तो सही कहत का बार बार हरदम अइबा जइबा? चला अच्छा भाई। हाँ। अरे, तरे तो हमहू के 100-50 देबू, कुछ रस्ते के पैड़ा का पान पत्ता खाए के। चला, तू बड़े आगे है, चोराए चोराए धरे है, कहा था कि कुछ हमहू के देबा, जैसे लागत हो 10 भतार कैले है, हुआ तोहाँ लियाई के देबै। चला अच्छा जा। हाँ, तू आराम से जाया। बेटवन का कमाई ले ले गठियावत बाऊ, और तब ना। बेटवन का कमाई लेत है तो काम से देत है, उड़ावे बदे ना देत है। बेटवन से कही ले, "ए बच्ची, तई हमहू कुछ देबे।" का करबा राजू, चुप रहा। बहुत बोला ला। तो जाना ला तोहार बेटउआ तोहार नेचर, ई के नाते ना जीते। डांट देलन कुल। अरे हमहू सुरती तमाकू बीड़ी के चाहा ला, हैं? अच्छा चला। क्यों भैया बाबू धरे है, ना धरे रहता तो हम खुदा दे देई। हाँ तो धरे है तो अपने दिन रात बदे जा, तब तक सामान थाम ले तो आए तो ले। चला ठीक हो। हाँ। हम जात है, हाँ? हाँ, आराम से जाया, लिया दिया क्या आया। कहीं बनाए ले है पूड़ी, सब्जी, और खीर बखीर का का बना ला। चलत है, सीमा से कह देला बनाए रही हैं। हाँ, पतोहिया से कह दे बनाए ले। हाँ। हैं, आजकल पतोहिया जा तू हर जाबा, तब से हम कह दे सिमवा बनाई दे। को तोहार इहो पतोहिया देखा दे बड़ा छमक छमक कूदत हियो। तो कूदी ने। कूदी ने, तोहार का विचार है? नाही, देखे वही नहाती रहले मोरिया कोरी, त मोहरिया से गल रहे है, त कहत हियो अपने मनाए बकबकात बा, कहत हियो अब हमार देवरान आ जाई, अब हमें बनवे के न होई। बात तो सही है, तो दुनिया का काम है, तो दुनिया अपने भरोसा रखला कि चला भाई आ जाई तो कुछ सुख शांति मिली हमें। बात तो सही कहा तू, लेकिन पता नहीं वो कैसन बा कैसन ना। ई है कि सिमवा जौन पतोह बा, इतना दिन से आवत हियो, जात हियो, कौनो बाती को उलटवारा ना देत। समझदार, संस्कार के लड़की। संस्कार के लड़की हो। हाँ। ओकर बाबुओ बड़ी संस्कारी रहलन। ला, कह लो जैसे मर गइलन बेचारू, लेकिन आज तक उनके गाँव में केहू से पूछ लेबू, सब उनकर नाव बखाना ला। अरे तो जैसन मनई करा ला वैसन गावा ला। अच्छा, हम जाते जा, जा, हम बोला लेत है सीमा के, तो कुछ बनवाई लेई। जा, बुढ़ऊ गइलेन। ए दुलहिन सिमुआ। का है अम्मा? अरे कहत रहे बहिनी। का? तोहार बाबू गल हन आने। हम जानत ही ले बाबू आने गल हन। अच्छा, जानत हो? तब का, तू बतियाओ तो ना सुनब। त तू पूड़ी बनाई दे, कचौड़ी बनाई दे। ए अम्मा, दारी के पूड़ी बने, कचौड़ी का बनवावत हो? दारी के पूड़ी बना देते ही, खीर बना देते ही, सुरन के सब्जी बना देते ही, चावल बना देते ही। बनाई दे, उहे अब सही। कचौड़ी जान तो कब भेई, कब दाल फूली, कब पीसब। उ त बस खाली भेज दे, बैठा देबू तब चुरी गेल। तब ओके हम बैठा देब, फट से ओके चुर जाई। और दुलहिन आवनी तो पुड़िया का काम रहाला। तब पूड़ी और खीर और बनाई दे। चला ठीक और है। हम जाते और बहरे के गोरू सोरू खियाए रहब, नहीं दुलहिन लेके आई जइहे ना, तब दिक्कत होइ जाई। जा अम्मा, हम जाते दुलहिनिया घर में गोबर ना देबा, ओकर तई बेडवा उडवा कुल साफ सुफ कर देबा, अब पूड़ी उड़ी बना दी, का से दुलहिन आई त आराम करबा करी। सही कहत हौ दुलहिन, तोहार सोच बहुत बढ़िया हउवे। चला ठीक है अम्मा, हमहू बहुत खुश है कि हमार देवरान आ जाई, कम से कम एक जने से दू जने हो जाब, तो उ घर में का करी त हम बहरे का करब। सही बात है, कुछ हमहू हाथ बटाई देब, कुछ ओन बटाई देब, अब कुछ तू कहा, जो उ आ जाई तो घर में का करी, हम बहरे का करब, तो तू काहे करबू? तू बैठ के चुमार के दुआरी देखा, हमरे के लइकी लइका हमार देखा। चला ठीक है। जिंदगी में तोहे खड़बू तो हमने का करब? चला बहिनी, भला अबई से भाग लौटल, चला। चला अबई पता नहीं कौने नियाज कौन होइहैं, कौने नियाज करा, वो भगवान जाने। अब देखा है अम्मा, पाँचों अंगुरी बरोबर ना रहाला। अब जैसे अगिला हरवा चली, वैसे पिछवो हरवा चली। अगर हम सही काम करत, तो हमार देखी देखा वो सही करी। सही कहत हौ दुलहिन। लेकिन अब केहू के मत बुद्धि में का बा, ई त ना जानत बाई अम्मा। तब उहे बात ना, जा हम जाते गोरू खिया ले, और तू खाना बना उनाई के रेडी करे रहू। अब बुढ़ऊ लेके अउते होइहैं, जहाँ बैठलन उनके गाड़ी खुदे कुकुर उठली काटी लेके भगिहैं। खटिया उटिया गिरा देबे ने, बुढ़ऊ आवत बाटन। ई माई पता नहीं कहाँ ना धई के कहिया, अरे तोहार खटिया बिंडिया बिछा दे बा, बुढ़वा इतनी लग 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 करी कि अबहिन तैयार ना, हम फोन कर रहे हेन बा तेन बा करी, तू आके खटिया मची बा, हम करी तेने। तैयार तो हो गली माई, और का, कैसे तैयार हो? तैयार हो गई हऊ, कपड़ा उपड़ा रखी? हाँ, कपड़ा उपड़ा रख देले, और का देबू माई? अनरसवा अनरसवा रखे रखू? नाही, उ कुल तो ना रखली। हाँ, जा हुई पेटिया बा रखा और जा यहाँ से जल्दी कुल चला, ठीक है। रख ला। ठीक। हाँ, जा। बाद बुढ़वा आई जानते है, बुढ़वा आई तो मार चर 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 करी। चलता ही बैठा, अब आई तो कदे पानी दाना अपन लेके आई। अरे भाई मारे, कंघिया भी छोड़ चली गए। अरे का वो समधिन से पकड़ा हो? अरे देखा समधी गिरा का बताई हो, इतना भर देल बाइन हमरे बूढ़ा ने। तनिको हम कैसे कैसे लेके आए, हमार है पिरात हो। दबाई दी का? अरे नहीं, अरे बप्पा रे बप्पा, तोहर हथवा लगता है हमार शरीरिया कनकनाई गई। अरे ये समधी तोहू का हरदम मजाक करत है, दाढ़ी पकी है तबो मजाक करत है। ए देखा, दाढ़ी पक जाए, शरीर झूल जाए, लेकिन मनवा ना बुढ़ात। हाँ, मनवा में तो जनते हो, भले कुछ न कह पाई, लेकिन मन में तो जनते हो। हाँ, मेन चीज ये सही बात है। तब वह बात ना। अरे समधी तोहू खूब मजाक करत है। ये समधिन तू तो एकदम बढ़िया हऊ हो। अरे तो जनता है तोहर भैया लगी ना, का लगी है? अरे खियाए पिया एकदम मस्त करेन। जानत है भाई, समधी भाई तो काहे तोहार बूढ़ा सेवा ना करतीन का? अरे सेवा करत है, लेकिन हमरे ऊपर जिम्मेदारी पड़ी गई। सेवा करत है, उहे मेहुआ ना देत है। अरे का बताई, कौनो है देखा, तोहरे के ना अगर केहू मिल जात जवान न, तो दू चार महीना में तो हमहू जवान हो जाइत। अच्छा, अच्छा। अरे का हमार समधिन केहू से कम हइन का? बुढ़ियन के संगे बुढ़वे बुढ़िया बन जात है हमहू। तोहू ते दाढ़ी उड़ी पाकी गई बा तोहार। अरे तो दाढ़ी पकी गई हो तो बार से क्या लेना देना हो? तोहू ऐसन बतियावत बाऊ। हे देखा, छोड़ा जाए दे कुल मजाक उजाक। हे देखा, यही में तोहार एक धोती हो। अच्छा। 5 किलो अनारसा हो। का करे समधी, हमें लेके चला आया हो धोती? अरे का करबू, हमरे बूढ़ा जानत हो, पुरान ख्यालात का है। हाँ, रीति रिवाज। हाँ, रीति रिवाज के अनुसार। और लड़की का विदाई के साड़ी हो। अच्छा। पिछौड़ी हो, हैं? या तो हमार पहिरा के विदा करा, या तो अपने पहिरा के विदा करा। हे देखा, वही में कुल सर सामान, चाहे आपन पहिरा के विदा करा, चाहे हमार पहिरा के विदा करा, और पिछौड़ी वगैरह कुल बा, ठीक हो? चला। अरे तो चला बे, करब का न, जल्दियान है। सही है, देखा। हाँ। जानत है, एक त हमरे पैरुख नहीं बा उतना डोला हिले के, और सोचत है दिन में दिन लेके आपन निकल जाई। इतनी नीक समधिन पाए, हंसी मजाक करे के चाही तोहन। अरे बस गाड़ी से लुक्की छुआवा, उसे तुरंत हे देखा, विदा कह दे, कौनो दिन आइब तोहरी के यहाँ रुकब रात भर, और तनी कुछ बनाऊ उनाऊ खियाऊ, तब मौसम पकड़ी। हाँ? ऐसन मौसम का था समधी, तो हूँ लहाय लहाय बात मार लेत है यार, जाना। अरे, अब तो मजाक भर रहि गल बा। अब तो उहे खिस्सा हो कि मेहर बा और घर खटिया नहीं। हाँ। अब मनवे बा, अब अंदर शरीर काम करे न करे। अच्छा, ना काम करत तो? नहीं हो, अब ना। अच्छा। ये देखा, अपने बूढ़ा से 4-6 साल से बतियाई बोलब, आज कितना दिन होइ गल मुस्कियैले उनसे। अच्छा, अच्छा। उ तो तोहसे मान ला तनी बोल बतियाई लेत हई। समधी नहीं, नए नए माल पाए है तो भाई मजाक करबे करबे। हाँ। जा, अच्छा है, कुल समनिया धय दे। अच्छा, जल्लू। हाँ। धय के लड़की तैयार करा और फट दे विदा करा। चल, अच्छा, तब जात है समधी, बैठा रुका, पानी। ओए, ई देखा, बतावा। मजाक कर कर रहा। कोई तो दिनवो में देखा था, तू पहिर के नौलखा हार एक नाइट हरदी बाबू। अरे, हमरे उनका फिट फाट से रहू, जना। अच्छा, समधी आवे तोरे जने हयन कहाँ? गए हन नोहाने। परदेसे रहल तब का बम्बइये गए। अरे भाई, तब डेढ़ महीना भय गए। तब भैया, तब वहाँ से कमाए कमाए भेजत बान और तू यहाँ खाए के एकदम चिकनाइल जात ही बाबू। अरे, तो वो चिकनाब तबे न देखिए भैया आए के, कहन हमरे चला, एक आध दिन हमहू के देखा दे। हाँ? अरे, काव देखबा समधी? अरे, इहे तोहार घर दुआर, खेत खरियानी, और का देखब? तू ना देखत है, तोहू ऐसन का। अरे, चला हे समधी, हे। अच्छा, हम जात है, तनी तू बैठा, अब पानी उनी लेके आई। चला, हम आवत ही, घरे पी लेब। अच्छा। और तू पहले तैयार करावा। चला, अच्छा, ठीक। जा, तैयार करावा। जाए तनी, नहीं बुढ़वा तो उसे लड़वान रहा था। ये बप्पा रे बप्पा, अबहीं तब समधिनिया एकदम कड़ी हो, हैं? बतावा ला का खाले हो एतना चिकनाइल जाति बा। चला कौनो दिन फुर्सत पाइब त आइब तई चली ओहरे पानी दाना कइ लेई, ओकरे बाद त देख जाई। अरे बप्पा रे। हाँ, का कहत है? ई ना, तहार माई है, का गेल बिटिया के विदाई करत है। और का कहत है? हाँ, जवन होता तवन निकाल के हमरे पेटी में से दे देत हैं, जवन होता तवन, बारह बर्तन है, जवन कुछ है हमरे पेटी में रखल, कुल निकाल निकाल देत हैं। बताओ, हमरे गुस्सा ना बरी? हाँ, ई कौन तोरे माई के आदत है? तहार माई बड़ी लाट कमांडर भइल हन का? इतना गुस्सा बरल, मन कहला घर दुआर छोड़ के कतौ से हट ही जाई। हाँ, चल रखा तो हम का रे दुल्हनिया, कैसनिया के बतियावत है? अरे, आदमी के फोन आला, बतियाइब न का? अच्छा बता, हमार बिटिया जात बा घरे उ, त तोके ओके बर विदाई करे के चाही, ताकि कि यहाँ हौदा पे बैठ के बतियावत हौ। तोहार बिटिया जात है त हम का करी, ओके चली पकड़ के रोई का? अरे, एक ठे साड़ी का दे दे, वही तू मुँह फुलाए हो, का लागत बा हमें? हम साड़ी लुग्गा भी तू कब मुँह फुलैले है, फुलैबे करब। तब का किए बैठू ना कि अच्छा ना, जात बा, बर विदाई करी, ओकर बाद बैठा चाहे सूता, तोहे के बोले आवत बा यहाँ? हैं? बोले आवत है, बोले आवत है, कैले हैं। का कैले है? का हाल, हमसे बरबरा जिन, चला हम आवत है ना। आवत का हो ना, यही आगे चला जल्दी से, और बुढ़ऊ हो बा, आज बैठे घरे, वहाँ बैठे रहन, तू पता न कहाँ रहू, हम के अब का करी? चलाओ पानी दानी दा, जल्दी तैयार करा, ओकर विदाई करा, ठीक है हुए? चला आवत है। हाँ, चला जल्दी, आवा। हेलो, हाँ, पैसा कौड़ी दे दे, देहला बुढ़िया के। हाँ, आया वही बुढ़िया से लगे रहा, बुढ़िया के लगे सूता, बुढ़िया के लगे बैठा, कुल करा बुढ़िया के। हमरे लगे आया जिन, चला रखा थे तोरे माई बहनी के विदाई करे के, रखा। भगवती के लूटू। इहो दई जरा के नाती हमार सुनत त अबले हम कहाँ से कहाँ पहुँच गल होई। चलबू की खड़ी चला बहिनी। अरे बहिनी, का न चिल्लात है रे दुल्हनिया तहूँ? अरे हमरी माई। चुप रह बन्नी, चुप रह। कैसे के तू अकेलवा रहबू अरे माई। अरे हमरे रानिया। आज रानी हमार जात बानी हो माई। रनिया है। इतना जन रानी आज हमार घरा सुन करी है, ओ मोरे रानी। ए माई, मानो नर्सवा रखले है। हाँ बहिनी, तोरा नर्सवा रखे, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। और माई, हमके थुआर के ढुढ़िया जन बनले, वो रख ले। ढुढ़िया रखे, कुल रखे, तार ढुढ़िया, ढुढ़वा कुल। हाला बेगिया पकड़, तार बुढ़ऊ कहाँ गए? तो तू ले भौजी पहुँचा देबू तो का हो जाई? अरे नहीं, था बुढ़ऊ कहाँ अरे बहिनी, रात उनका जिन रोवन करता है, उसे आँख फूटा था बाटा विदाई करे में। जानू? ए अम्मा, देखा, कादे गोला शुभ का ये विदाई समझे? होता था। ए बुढ़ऊ, एला बैगवा। द। का मन भर देलू है तू इतना तब आवा जैसे लुक्की हमार बिटिया देखत है, अब आइन ढूढ़ी बांधे रहे, ताजे फूटी के दे भरे उही में। जा ले, या समझ के याद है हमरे बहिन के, ठीक हो? चला तोहरे दे दे भाई। हाँ। चला, अच्छा, निकाला, निकाला, सर से आवा। आवा। चला बहिनी। आवा, या गाड़ी। ए बहिनी, रो गाओ जिन, चल हम आइब जल्दी से, नहीं तो आज ही होन तो तोरे पापा के भेजब ने। चलो, ठीक है। चला। आवा ये पतोहू। ठीक है बाबू। ई बतावा। हाँ। का एतना रोवत हऊ, घिघियात हऊ? अरे हम तुहाँ कसाई घरे थोड़ी लियाइ जात है। अरे बाबू, तो अपन माई छोड़ ली ना। अरे तो माई छोड़ ले, देखे माई तोहार ओहू हईन। उन्हों कायदे से मानू जानू, अपन मतारी समझ के। ठीक है बाबू। हाँ, और कायदे से देखा, बनाऊ खियाऊ कायदे से, और केहू के बात दोहराऊ जिन। ठीक है बाबू। हाँ? ठीक। और हमहू के अपन टाइम से अपन चाय नाश्ता जौन कुछ रहा अपन दे देल करा। ठीक। ठीक हो? ठीक बाबू। हाँ, चला आवा, उहे थोड़ दूर रह गल हो। आवा। चल। आवा। बतावा, काली के गल हन पतोह आने, पता नहीं कौने रकम का पतोह लियावत हन कि कुछ समझी में नहीं आवत ह। पाए हन नई समधिन, मुस्कियात होइहैं, गाड़ी ले बढ़िया बढ़िया देत है, गुचुलत होइहैं, पेटू तो रहबे करेन भगवती काटू। आ पतोहिया, आवा। ये तोर बूढ़ा हन, गोड़ धइले। खुश रहा बहिनी, खुश रहा। हला पकड़ा, पार फैयात रहलू पतोहा, पतोहा। हैं? अरे तो पतोहा फैयात है अपने सुख बदे, तो का तू न सुख लेबा का? अरे कवन सुख लेब? हाँ? हैं? कवन सुख देबू हम? ठीक है। हाँ बहिनी ठीक है। ए सीमा। हाँ मम्मी। अरे आवा ना, ले चलबू घरे में। लिया जा, और ये देखा, चला हम तोसे बाद में बताइब कुल। चला बाद में, तब से अब इन्हें सबके अंदर पतोहू के अपने जानते हो, कुछ बोलब ना ठीक हो। तब? का अम्मा? अबे ना ले चलबू घरे में। हाँ, काहे ना लिया चले? सुन, अब हम तई जात है और तई के लिया जो छोटकी के। चला ठीक हउआ, लिया जात है। आज बड़ा चमकत ही रे पतोहिया। हाँ? का चमकम निहारत है? जना तो को तो हम मजाक हमसे मत करे, बूढ़ा से मजाक ना करत है रे पगली। हाँ। अरे त हमार पतोह है, बिटिया समान है, कह दे त का बुरा मान जात हो का? तो नई नई साड़ी पहले, ई बार झल्ले बल्ले। हाँ, तो वही के मारे देखत है, मार कुद्दत ही बाई तै। चला ठीक है, जा बाबू। कुछ बनौले है, हम बहुत भूखा ले सबेरे के देख चले। काहे नहीं, चना के दाली का पूरी। अरे का भल, समधिनिया नहीं खिया, का भूख लागल? तोहे बाद में बताई, अबहीं जिन। चला ठीक है। हला बहिनी, बड़ा ओजन बा हो। ओई में होई दुल्हन। का ले ले हो दुल्हन में? माई मार ढूढ़ी बांध के देले, अनारसा देले ओई में। चला अच्छा बहिनी, ले चला ना कुछ खियावा पियावा। चला, मुँह जुठा रहा दुल्हन। चला कुछ खइहा पीहा। बतावा हो, पतोह पाई गइल हन त एकदम पियरकी साड़ी उतरती ना बा, लेके वही में बुढ़िया का हो? कहो ए बुढ़ऊ। खलियाई गइलू? हाँ, खलियाई गए। हाँ, अब हमरे कपड़ा पे चढ़ जा। का? और कुर्सिया लेके होती कहाँ रड़वा? ले आ बैठ। हतका मारब तार मुँह फूट जाई भगवती काटू, हरदम जौन जर जरात है। जाना? एक सबेरे से आल है, तब से न पानी, न चाय, न दाना। अब जाना था, नानी बारी आइल बा, त मनई उही में अपन अंदर बाहर न करी, त का करी? सुना पहिले। का? गए खाली ओकर मतरिया खाली मजाके करे जाने ले। हाँ। तोहू से बड़ी मजाकी हौ। हमहू से मजाकी है। तो, अरे, उ त हमार हथवे धइ लेती रहे। अच्छा, चला, हथवे धरे से और कुछ ना कैले से ना? नहीं, और सुना, हमरे तो भाई, का बताई, ये देखा, आए, जौनी दिन गए ना, हाँ। पानी करे, दाना करे, कुल करे, और सबेरे भर एक भेली गुड़ ली आइल। का? दतुअन करे, उहे विदाई कैले, उहे गुड़ खाए के आल है, और तब से वैसे है। पकौड़ी, चाय, कुल नाश्ता उस्ता ना दे? कुछ नहीं हो। तो खाली उनका धजवा या मुँहवा चिक्कन है? हाँ, खाली धजा मुँह चिक्कन है। मेकअप तो ऐसन वीडियो कॉलिंग बतियावलिन, घर जा बहुत करोड़पति हईन। यही के मारे भूखाल है। और यही से हम कहत रहे कि देखा, आजकल न खइले रहबे, तबे तोहें दूसरे ठार खाना मिलाला। सही बात है, घरे के जब मनई खाए के जाला त बनौ मिलाला। हाँ, और जा तोहूँ कुछ लियावा। अब ठीक ठाक है, पतोहिया आइ गइल तोहें, अब आराम हो? हाँ, ठीक ठाक हो। चला तब ठीक ठाक हो। इहे कि मार घिघिया घिघिया रोवत रहल है। देखावटी रोवत रहन, देखत त बाई वैसन हाथी की नाई बाइन। तो लड़कवो के फोन कर दे, चल आवे। आई लड़कवा, अब दू पैसा कमाई लेबे देता। चला ठीक है। कौन अकाज हो का? हाँ, तब से तू बाऊ अपन देखत ताकत बाऊ, हाँ। जौन घटी बढ़ी हम देबे करब। तब का? हाँ। चला, अरे चला कुछ खइबा पीबा। सुना पहिले, चला अब त खाबे पीबे करब, अपने घरे दुआरे आइ गेल है, ना खाब त का करब? भूखाल है, वही बदे कहत है। नहीं, भूखाल त है आई, सुनबू, जवन तू कहत रहलू कि हे ई मिली, हाउ मिली, दहेज इतना हो, ओदवा पारी ना देलेस, अब देई विदाई में, एको देखाया? ना देले। कुछ ना देले। समधी के कैश देबै हम। कैश नहीं, घंटा देब। चीज बरन रही बहिनी, ओके। 1 रुपया नहीं, ये सबेरे एक भेली गुड़ खियाए के, आ लब से विदा कइ देले। हाँ, उहे सबेरे से छपटियात हई हम। चलत हई, पतोहिया से पूछी ना। देखा। करे? अब बेगी में मालूम हो, जौन अनरसा हम लेके गल रहे, हाँ। उहे अनरसा वापस देले हो। चला, तू चला, पहले पानी पिया, तब हम बतावत ना तो धोती न कपड़ा और कुछ नहीं, और जौन हम आपन तू दे लालू साड़ी, बिदाई बदे। हाँ, हाँ। उ जौन हो निकाल के रख लेलस अपने पतोहू बदे। हमसे का कहलिन कि चीज बरन न देब बहिनी समधिन, तोहके खाली कैश देब। तो कैश तो एको रुपया ना देखा लो कर। तब चलत है पूछब ना। हैं? जाए के पूछा वहीं। चला। चला। चला खाए अब पूछब। हाँ, चला आवा, आवा। कहो ए दुलहिन, दुलहिन। का अम्मी? पहले निकला बहरे। का? चल बैठे पहले। ई बतावा, तोहार महतारी कहले रहलिन कि हम बहिनी चीज बरन न देबै, और हमार मनसेधू कहले न कि ये परदेस हन, हम कुल कैश जवन हो कि बुढ़ऊ अइहैं आने, तो हम पूरा कैश देबै। बाऊ के पैसा ना हो पौले मम्मी। आ? पैसा ना हो पौले बाऊ के। बाऊ तोरे पैसा ना हो गल, तब काकरे बिटिया बियाह देलन? आ? जब घरे खर्ची रहे तब अइया के यहाँ जाए भुजावे, जब खर्ची न रहे तो अइया के यहाँ काकरा चुचुआए? कहना त दे दे 2-4 महीना। दे जइहें 2-4 महीना में। हाँ बतावा, उन कहले रहन हमका अच्छा जाए दा, चीज बरन का संती हम पैसवा ले लेब। तो कहा 4 लाख रुपया हम कुल मिलाए जुलाए के 4 लाख रुपया दे देब मोट हिसाब। हमका अच्छा जाए दा, चीज बरन रही भाई, उनकर मनसेधू बहरे बान, तो कैसे दे जइहें, हम आपन धीरे धीरे खरीद लेबै। अब का ऐसा ना रहा कि ना 4 लाख देहन का 2-1 लाख नहीं रहल? बाऊ हमारे ऐसे बीमार है ना मम्मी, ऐसे ना तो मर ना गइलन तोर बाऊ? तो इहो तो एक्का जाए कि मर गइल रहलन। काहे ऐसे कहत हमरे बाऊ के? हाँ? तब बतावा कौने कर्तव्य रहब, चला काम करत अब। बहरे निकला, घरे में का गुड़िया बन चुकलू। तू सब और ना, जब देवा कलन काहे के ना देलन? एकदम भिखारी हन, जर से ना आटत रहल कुछ। बाऊ, हाँ? मेरे तबीयत धोतिया खराब कपड़ा हो गई। जर गयल रहल ना तोरे आटत रहल। हाँ? देले त रहल माई, दू ठे साड़ी देले रहल हमें। उहा दुइये साड़ी पहिरबू, तीसर ना नहाबू धोबू, कचरबू, झुराल पखाल तब, ना झुराल तब। बाबू के मेरी तबीयत ना खराब हो तो देला होते न। तोहर बाबू तबीयत खराब रहल। आज 2 साल धीरे धीरे बीतल चलल जात हो, बीतल चलल जात हो। अब तोहर बाबू शेरी सही हन, कौनो ऊ होला? हाँ, बतावा हम तोहा का करी? तब जाबू अपने नैहरे? नैहरे काहे जाब अम्मी? तब जा, जब सामान वामान रही त लेके आऊ। बाऊ मरे हैं बम्बई से त लिहन दे दिहन तो है ना। अरे धीरे धीरे 2 साल हो गया, अब देब तब देब, ये विदाई देब, वो विदाई, दुई पठौनी आई चुकलू। अब कवन बहाना लगी? बाऊ मर बीमार रहे तो कैसे ए करी, हमरे सीमा। बाऊ पैसा ना है। सीमा, तनी यहाँ आओ। एन तीन पठौनी एन के बाऊ के नाही आटत ह, कहलेन कैश देब, अब तक कैश देते बायन। का भल अम्मा? इनकर बाबू ढेर सीरियस हन, सामान नाही पावत हन। इनका बाबू सीरियस हन? हाँ। तो का करे ये घरे बियाह कैलन है तब? तब का करे, तब गरीबे घरे कह देले होतन, जब तोरे बाबू के औकात ना रहल तब। ए भाभी, जब होई तो दे दिहन ना। कहिया होई? कल गौने ने दोंगे, तेरे कुंडा तेंगे। हाँ? कहिया देंगे? कुछ आज क्या तोरे सबके शक भक लगत है? आ कत बिटिवा रखले तो का करे विदा कर देली ना, जब उनके औकात ना रहल देवे बदे तो। चल निकल जो, घर में से भाग जो, जो। कदा जाके गोबर पानी करा। हाँ, जाके गोबर जाके काम करा। बैठ यहाँ रानी मत बना। आलो यहाँ रानी बने। को बहनी बुढ़ऊ से कहले ना हेरिया आवा, पीछे बैठी बाऊ। हम कहत हई जब कहलन कि हम सर सामान हमार मनसेधू ना हुआ, हम कैश दे देब। कट करा, फोन आवत पीछे। जब ओकरे बाप के ना औकात रहा, तो कदा ना, ना कुछ नहीं, चल के काम करे। चला बहनी, काम करावा। हाँ, कदा और चूल्ही रहा करे, को बर्तन रहा, करे। और नहीं तो यहाँ से भागे। रहा चाहे ऊपर पर जाए। हाँ। हम पूछते तो काकरा सपना सजोलू कि हम इतना देब, उतना देब, हाँ, कैश देब, ऐसे जब रुपया कहले देब। जिन हो तो हमें पटत लियाई, तो नहीं तो ना लियाई। वही बात है ना। लेकिन हम वही पैसवे के लालच मंगवाए ना कि जा हो, 4 लाख रुपया मिल जाई। माने इतना के परतारी करा, क्योंकि मतारी खुद लिया के पैसा दे। चला ठीक है। ओहसे काम इतना करवावा। चला। चला बा। चला, कहाँ गई? नैहरे में कबो गोबर उठइबा ना कइली, यहाँ हमसे गोबर उठावत हैं। हम उठाइब थोड़ी गोबर, गोबर महकाला दिन भर। एमे कुल किरौनी रहने, हम ना उठाइब गोबर। करे? ये अम्मा, देखा अभी गोबरो ना उठा। अब तक गोबर ना उठैली है? एमे गोबरा महकत। महकत है? महकत है? केतना लेके आइल हऊ? के आइलो गोबर ना उठाइबू? महतारी 4 लाख देवे कहले, और हमारा रुपया देवे करे, औकात ना 4 लाख। 1 रुपया जवन ना देलिन, उ भाड़ में जा, हमरे बुढ़ऊ के भेली के पानी पियाए रहे। भेली के अनरसवा लेके गला ना, अनरसवा धइले ले, और जवन गौनहिया सड़िया देले रहलू, वो सड़िया ले ले। एकर मतलब अनरसवा तो देले रहल माई बैगवा में। तो तोर माई के औकात ना रहल, यहाँ से देवला प्रसाद सबके बांटा बदे, तो तोर माई के ना औकात तो मत देले हो। जिन देले हो तो कम से कम पाउर पुरिया बांटी आई होत। तनी नाम तो भलो कि ससुरे से आयल है। इनकर मुँह देखा कैसे, कैसे गोबड़ौरा नहीं करत है इनन मुँह, आ? मुँह मरती, जल्दी ना रे, जाबी कि नहीं? हाँ? नहीं, नैहरे नहीं। नहीं, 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 नैहरे जो, जो जल्दी जो। नहीं जाब नैहरे, नहीं जाब। जो यहाँ से का रहबी तब? नहीं जाब नैहरे। हाँ? नहीं है मेरा। अरे, भली, अरे, मार देली का री ढेला कली। ये माई। का री, अरे, ई त गिर जाता री। ये मैं का ससिया ना चलत ह। तोही भगोड़ा से मल्लू है। हम तो कालू मारा बदे मार मार तब हम तो इसे खाली एक जाए पकड़े है और तू तो गप्प से। अरे हे बुढ़ऊ के बोलाव रे। ये माई, एकर ससिया ना चलत ह। तोही भगोड़ा से कतो मल्लू लग गल, हम तो खाली हाथे से मारे पट्ट से। तोही तो कालू मारा, हम बैगुना से बस ढकेल देली, गिर गइल, ओकर मतलब कपड़ा में ओकर घाव लगल। एकरे बैंड में लग गयल ले। बैंड में। बैंड होला का होला? ब्रेंड में। ब्रेंड में? हाँ, अरे मोरी माई, ए माँ, अब का होई? बाऊ के बुलावा। ए बुढ़ऊ, अरे मोरे बपई, अब का होई रे? का बताई अम्मा? का हो रे? अरे बाऊ, अरे ये पतोहिया कैसन यहाँ सुतौले है? अरे बुढ़ऊ, हल्ला जिन करा। काहे हल्ला जिन करा? अरे तई टोवा देखा, सांस ना आवत ह। है ये भगवानवा से। अरे, ई त खतम होइ गई ले। ये बूढ़ा के नहीं मारा कि उन्हें उधर हाथे से मली ना बाई। करे ओकरे ब्रेनवा मार देले, ओकर कपड़ा फाट गेल का? ये नहीं मलिन, एक भगोड़ा कट से और गिरी बेहोश। दहेज लेबू, अब चक्की पीसा, हैं? ये बुढ़ऊ जिन बतावा, कह दे गोबर उठावल गइल, गिर गइल। गिर गइल? ए बाबू के उठावा लेके चला, उधर के सुता दो ले। हम ना उठाई। का ओकरे नैहरे फोन कर दे, चला कह दे कि फिर करा, कह दे कि वो अथुआ हार्ट अटैक आ गल। ठीक, हम जाते फोन करब तो उन्होंने उठा के लेके चला। हाँ, कह दे हार्ट अटैक हो गल। चल। चल। बतावा रे। हे री, का होई री? चलो उठावा, अरे, चला। कैसे उठाई री? चलो गोड़वा पकड़ा, चला। गोड़वा पकड़बी? हाँ, चला। अरे पहले अरिया हो री। मुड़िया तो उठता, हे रे, खाई के बुजरी बनी रहल। अरे, का करी रे? अरे अम्मा, बहुत वजन बा हो। हाँ बहिनी, फैलावा। ए अम्मा, आउ त होई ओकरे नैहरे, कब का होई? अरे हम का करी बहिनी हो? अरे बोरी बहिनी का का बताई? कह दा हार्ट होइ गल दुलहिन। हम तो कह देब अम्मा जाना, हम तो रहबे ना करे। कह दा हार्ट होइ गल जल्लू। तो ई कुल कैले बाऊ। के हम का करी है? तो हम औरो ला दहेज ला, तो दहेज लेबू। अरे बहिनी, दहेजे बदे जिन कहू नहीं हम तो का करा, कहा जाए? नहीं, दहेजे के नाम जड़ से जिन लुहू जानू। के भाई हमरे के साइल हंसत रहल, बोलत रहल। ए बुढ़ऊ, फोनवा कैले हो? अरे फोनवा कैले है, कुल आवत है। आय? आवत है। पूछा का कहले, उहा बतिया सब जने कहा का कहला है? अरे एक जने का बताई, अरे बप्पा, अरे बप्पा, ऐसन पतो रहल है निक हो, मल्लू चौपट कई देहलू। अरे का बताई? चक्कर में। 4 लाख कैश चाहत रहे हैं। रुका, हम आवत हई। जा, जा, चल, जा, चल, जा। रानी। अरे, गिर गइलिन जल्लू, पानी उठा करे जात। अरे रानी, का भरे बप्पा? अरे, मोरी बहिनी हो, का करी हो? अरे, मोरे रनिया। का करा? अरे, रानी। अरे, मोरे रनिया। अरे, मोरे रानी, कहाँ जनवा बारे मैया? अरे, मोरी माई रे। अरे, मोरी रनिया। अरे, मोरी रानी। देखा देवरनिया रो। अरे, चुप रहे, भगाऊ गाड़ू। तू चुप रह, तोरे रोवाई। अरे, मोरी बहिनी, का करी हम? गोबर लेके मर गई। गिर गइल गोबर ले। अरे, मोरे रानी के बहिन। पानी ले जात रहली, गिर गइली। हार्ट अटैक आ गइल। जी रोवा, हार्ट अटैक आ अरे बूढ़ा, तू कहा था हार्ट I गया, हमार बिटिया फोन कर रही कि हमें ताना मेहना मारत हन, तोर माई काव देस, तोर बाप काव देस। बतावा, हमरे रानी को लोगन मार। अरे नाई बहिनी, हमरे भगवान कुल देलन, दहेज का होई? अरे हे बहिनी, कुछ बात ऐसन ना है। अरे तो लोग सफैया जिंदा हो, मोरे भाग। उठवई काली बिसिकिया नाही छूटल बा सीतावा। अरे तो झटके से गिर गए। हमार एकदम सूझ जैसे सोई हन रे मोरी माई। अब भगवान के घर इनके बदे खाली अरे चुप रह हे माई, अब हम थाना पुलिस करब तोने बंद करवाई। ए बहिनी, का करा थाना पुलिस करबू? खाली बस बाल्टी लेके जात हन, उ सीढ़ी पर से गिरलिन, उ बैंड वैंड में घाव लग गल बस। अरे हमार रानी बैंड में दवाइयो तो ना एक खोराक डॉक्टरी देखाई पाए। ए पूजवा देख कैसे दगिया पारल बारे बापा। अरे राम, अरे मरले ना हो केहू बहिनी हो। रानी संग हमें छाड़ी। नाई बहिनी, तार रानी के भगवान के बोला लेलन, का करी? उ त माने हमने घरे उनके ये लिखल रहा। अरे रड़ाऊ तो लगन तानावा मेहनावा मारत रहू हो मैया। अरे हमरे भगवान खेत गिरस्ती है घर हाँ, बतावा, जब इतने प्यार से हम सब लियाए तो मारे भी ना। अरे एक बार बोले हमने। अरे बुढ़िया का कैले? रोवा गावा जिन। अरे मोरे माई। चला ए दुल्हन, जे बहिनी जी रहे उनकर। अरे पूजवा, तै चल बहुत जल्दी फोन कर, हम बिना हमारे बिट्टी मिट्टी जाए ना चाहिए। का बौराइल हऊ? अरे बुढ़ऊ, तू चुप रहा। अरे जौन होए के रहल, होई गेल, अब का करबू? नहीं जाने रानी के। चला, ले चला, ले चला। चला, उठावा, चला, जाए दा, नहवावा दो। ए, ले चला, नहवा ए समधिन, देखा, नहवावा धोवावा जा। नहवाओ, चल पूजो, हमने थाने चली तब। चल उठता है। अरे कहाँ थाने पे? अरे ए, बात सुना। बैठा हो बहिनी, बैठा हो। चला। ए सुना। सुना। चला, फूका फाका दे, ओकरे बाद जौन करे खो करे। मटियो के मत दुर्गत करवावा। जल्लू, जइहा झूठा के लफड़ा होई, पैसा कौड़ी जेल खटाई सबके, हमार बिटिया चली। अरे क्यों मरले थोड़ी है तोहरे बिटिया? अरे नहीं बिटिया हमार ना मरी, ओकरे का होई, ओकरे रोग न दोग, पूरा थहावे खेती बाड़ी, कैसे हमारी बिटिया का होई? अरे ए समधिन, बात माना, ले चला नहवावा धोवावा, चला। ए उठाओ, नहवा धोवा, चल उठाओ रे। चला। चला उठावा, तू जाए त थाना पुलिस का करबू, समधिन गिर गई। माई रे। चला। ले चल लेटा, तो हम बतावत है। चला। मोरी मैया। उठा, उठा, उठा।